अरे, आप सबके हमरे सत्यम के ब्लॉग में स्वागत है। हम सबके हो डाकू के कॉमेडी शूट करे निकर गया ही सब बाटे। तो नमस्ते भैया, अरे पहुँच गया ही अब हम सब सही लोकेशन पे अपने, जहाँ शूट होए वीडियो। एक अति नहा रहा छोटा सा, वाह डाकेन, अरे बाप रे, देखा। सब केहू पहुँच गया ही, अब चलते शूट करे कॉमेडी। आप सबका देखोगे। कहो, ए यार, मछरी मारा जाए का? बात आए, जनन कुछ नहीं, पानी झलकता है यार पर। तो भैया चलते ही आप सबको बिहाइंड सीन दिखाऊंगा एकदम मस्त से। चलते ही अब पार होए नहर, मामा कहते दाग गए। सबको पहुँचत ही अब धीरे धीरे, कहते देखें लोकेशन बहुत बढ़िया है। तो भैया देखें सब ड्रेस पहिने तहाँ, अब शूट होए समय नजदीक है। का हो मंगरू बप्पा, करजा के कै छान तू हो उजड़ गया। जियो। अरे यार। मान बस सीधा। ये तारे तारे जिन बोला नहीं ये। तो भैया देखें, एक सामान भूल गए रहे हैं, तिलक लगाए वाला सिस्टम। देखें, सरपत बारा रहने, ओके राखी लगाई जाती है एक सामान खातिर। देखें, मलखान सिंह आइ गए। अरे काली, यहाँ तो 2-3 किलोमीटर में कोई घर नजर नहीं आ रहा रे। चला, चला, शुरू करा जल्दी से। का हो मंगरू, का कर रहा? गनवा ट्रेंडिंग में चलता है। इनके साथ देखें भाई। इनके हम सिंदूर भरत है। अबे और लगाओ ढंग से, अबे ढंग से ना जानता है। ए, अबे और तनी ढंग से रख रहा यार, अबे जनात कम है। हेर हेर रे मन निकाले पड़ता। लेकिन यार, पुलिस वाला सीन तुझे नहीं होता, मजा आ गया यार। तब मजा आ गया था। चला। वो छेदक सीन बहुत सही। चला बस करा। एक एक्टिंग हो सकत। का? 5-6 मिनट वीडियो बनावा। बोलाऊ रहा का? अरे वो साहब। जी सरदार। अरे यार, कालिया भी नहीं आइस यार। कतौ गा होइहैं, मारा गा होइहैं। अरे यार, इसकी किसकी, इसकी किसकी कह दी यार। तो हमका चिन्हत है? हैं? चिन्हत है हमका? दे। चिन्ह ले हमका एकदम फिर से। चिन्ह ले। चिन्ह ले, हाँ? हाँ। के है बतावा? अब वहीं देखे तो। हैं? कहाँ जाता है? जाते हो। जा। कहा था, चिन्ह ले हमके देख लगता है, हमका फिर कहा था, चिन्ह था, कहा था, हाँ भाई देखते हैं। ए। भाग मिल्खा भाग। लौंडा मस्त बोलिस लेकिन। तो भैया अरे हम सबको वीडियो शूट करते ही जनते हैं, अब सबको रेस्ट करते ही सोतात ही। एक ऐसी बैठ के जगह भाई, ये आधी सीन, आधी सीन शूट हो गया है, एक ऐसी नहर गा है, नहर किनारे छाया है, सबको आराम करते ही अब चलते आगे फिर शूट करबे। देखा कालिया अरे सांभा रे सब एकदम सोतात हाँ सरदार रे। सांभा चाउर तो। हाँ। वो लौंडा भाई बहुत मछरी मारा था, जब से आया नारे मछरिये हेरा था। तो भैया आप सबका बिहाइंड सीन दिखावत ही बाद में, हम ब्लॉग में बना रहे हैं। शूट कर चुका ही, अब जाते ही घरे, कुछ सीन घरे के है, सब कुछ अब एकदम चलते ही या सब कुछ कैमरा वैमरा भर लीन ही बैग में। चलते नहीं, अब चलते ही घरे भाई, घरे जौन सीन होए शूट करब, फिर आप सबका कॉमेडी मिली। तो भैया आप सब ऐसे न सत्यम के लोग को भैया सपोर्ट करता है। भैया आप सबको आता है कि अखिलेश कॉमेडी शो को रिप्लाई ना मिले, तो भैया आप सबका जरूर देख लेंगे कि सत्यम के ब्लॉग से आप सबका रिप्लाई जरूर मिलत है। ऐसे न भैया आप सब सत्यम के ब्लॉग को सपोर्ट करते रहा, ऐसे अपने अवधी भाषा सपोर्ट करता है। आप सबका ऐसे न अवधी भाषा में कॉमेडी लावत रहा भैया। हम सब ये निकले वाले भैया, घरे जाब भैया, ओकरे बाद नहाब धोब भैया, जानता है, ओकरे बाद बहुत काम है भैया। ठीक है, ओके बाय भैया, जय हिंद, जय भारत। तो बस भैया, भैया बस सुन लें, अब चलते ही भैया बिहाइंड सीन अब देख लेंगे। धन्यवाद भैया, ब्लॉग में ऐसे सबको बना रहा है, सपोर्ट करें। चलते ही घरे।